का रे मोटकी, तोहरे एक्को पैसा क बुद्धि नाई है का? देखत ही हो घामे मही से चलि के आवत हैं साढ़ू भाई, गरम भए हैं एकदम, इंजनवा के निहायत भकभकाए के बरत हैं। अब तू पानी पियाई देबू तो जरि के भसम न होइ जइहैं ये। ए हमार दयू, चली जल्दी जल्दी बिस्तरा उस्तरा बिछाइ ली, आज हमरे जीजा आवत है, नाहीं तो देखिहैं तो काऊ कहिहैं। केस रे, केस आज इतनी अकतई मा सुबेरे न सुबेरे खटिया उटिया बिछावे जाती हो? अरे जाने नाई, आज अपने घरा हमरे जीजा आवत है। अरे सरवा, मारे है उ जीव कच्छ कइ देहे बा, फिर आवत बाय। खटियवा पर से जल्दी उठो, अउते होइहैं, जल्दी से कुछ बिछाए देई। हम कुछु बिछावे न दियब। उ लतखोरे खरती हमरे घरे कउनो सामान नाई है, ओका बिछावे खरती हम तकिया चदरा लइके आइत है। अच्छा उठो ए पार पर से जल्दी से, अउते होइहैं जीजा हमरे, नौटंकी ना करो। तोहरे जीजा नंबर 1 का लतखोर हैं, दलाल हैं वह, वह दललवा खरती हम न उठब। जाओ, पसरा रहो यही पहिया, हम जाइत है यकई बिछाए देब। अरे उस सारे लतखोरन खरती हम खटिया का भुइमा न बैठे देई अपने घरे, तू बिछावे के बात करत हियो। हे हमरे चिंकिया के बप्पा, हमरे जीजा अकेले नाय होते, उनके साथे हमरे दीदियो आवत हिन, एक ठो उनके छोट भाई लड़का है। तोहरे दीदी से और वह लड़िकवा से हमार कउनो दुश्मनी नाई है, उ सारी दुश्मनी उ लतखोरवा से है। लड़िकवा तो अउते है, साथे में अपने बापो के लिहे आवत बाय। बाप न लावत तो कउनो दिक्कत नाई रहा, न तोहरे दीदी से हम्मे कउनो दिक्कत है, न उ लड़िकवा से दिक्कत है। हम्मे सारा दिक्कत उ लतखोरवा से है। उ लतखोरवा जब्बे अपने घरे आवत है, तब्बे तोहरे कान्हे प हाथ धरे, कहूँ गोड़े प हाथ धरे, कहूँ कुछ करे, और तोहरे समझ नाई आवत कि तोहरे पीछे परा बाय उ। रिसियाओ ना हमरे चिंकी बप्पा, चला जाते बजारे और हुआँ से मर मीठा ले आते हमरे दीदी खातिर। केस मर मिठाई? उ लतखोरवा खरती हम जहर न लाई बजारे से, तू मिठाई के बात करत हियो। जाओ वहीं दुई ढक्का भेली धरा है, उहे लाइके दे दिहु पानी पिए खरती, और ज्यादा करबू तो ओका छुच्छे भगाइब ओकरे घरे हम। अरे साढ़ू भाई, केस एतना गरमात हो हमरे सढ़ुआइनी के ऊपरा? अरे साढ़ू भाई, आइ गयो तू, रहियम कउनो दिक्कत उक्कत तो नाई भा तुहें? अरे साढ़ू भाई, जौन मेर तुहूँ बात करत हो, तोहरे राज मा हम्मे कउनो दिक्कत होइ सकत है? यह साइत तोहरे तो मजा है साढ़ू भाई, बीसों उंगरी घेउ मा और मूड़ कढ़ैया म धइ के बैठा हो तू। अरे हमार जीजा, तू आइ गयो, बैठो आइ के ही खटियावा पर। अरे नाही साढ़ू भाई, खटियावा बैठो ना, नहीं वही में एक ठो कील है, हली जाए। अरे साढ़ू भाई, तुहूँ बड़ा मजाक करत हो। अरे उहे वाली हाल है ना साढ़ू भाई कि सही बोली, सही बोली त सबके जहर लागे, जहर लागे हो जहर लागे, सही बोली त सबके जहर लागे। ढेर माई ना बनो तू, आओ जीजा तू ही खटिया बैठो। अरे दीदी, लड़कवा कहाँ रहि गए? तुसे काऊ कही बहिनी, उ बड़ा चिबिल्ला है, रहिए म उतर परा, अउते हुए खेलत खात। मौसी, मौसिया पाए लागी। जियो नीके रहो बाबू, जियो नीके रहो। अरे हमार दीदी, ई तो बड़ा जल्दी बाढ़त है। अरे बच्ची, तोहरे जीजा सेरोलैक्स और का काव कहा जात है, कंप्लेन उम्प्लेन लइके आए हैं, धारा रहत है, उ रोज पियत है, तो इतना जल्दी बाढ़े ना। ऊ कुल तो ठीक है साढ़ू भाई, लेकिन इतना जल्दी तो जानवरे के बच्चे बाढ़त हैं, लागत है तुहीं पे गए बाय। काव कहो, काव कहो साढ़ू भाई? अरे हमार मतलब है, इतना कुल खाए पिए तो जल्दी बढ़बे करे। अरे बढ़े काहे नाई साढ़ू भाई, एकरे पीछे इतना खर्चा करित है तो ये बढ़बो ना करे। अच्छा ई बताओ जीजा, पानी ले आई पीबो कि ठंडा उंडा ले आई? तुहू मोटका, जस हौ दादा तस हइये हौ। अरे गरम लाओ पियाओ अपने जीजा का। अरे हमार साढ़ू भाई, तुहू बड़ा बढ़िया मजाक करत हौ। अरे साढ़ू भाई, ऊ सब छोड़ो, औ ई बताओ, जौन जमीनिया देख के गए रहो, लिखवइबो का? अरे साढ़ू भाई, तू तो जनते हो, तोहरे सढ़ुआइन अबहीं वन्हन बीचे रहिन बीमार, लइ गए रहन अस्पताल में उन्हें, 2-4 दिन भर्ती रहिन, कुल रुपया वही में खर्च होइ गए। और साढ़ू भाई, तू उन्हें देख ताक के चला आए रहो, उनके फिर पिराए लाग रहा। अरे साढ़ू भाई, कुछु फिर है का? अरे साढ़ू भाई, ऊ पीरा नाय, तू जनते हो जब एक बीमारी आवत है तो 72 बीमारी सथवा और लिहे आवत है। अच्छा, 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 हम सोचेन कि कुछ और मामला है। अरे झिनकुआ के बप्पा, तू पहले से कुछ ज्यादा ही दुबराई गयो। सही कहती हो सढ़ुआइन, जब से साढ़ू भाई हमरे जीवन में प्रकट भए हैं, तब से हम झुराए काटा हुअन जाइत बा। अच्छा, अभी कुल सब छोड़ो जीजा, अब हम ले आई पनिया, पी लियो। का रे मोटकी, तोहरे एक्को पैसा क बुद्धि नाई है का? देखत ही हौ घामे महीं से चलि के आवत हैं साढ़ू भाई, गरम भए हैं एकदम, इंजनवा के निहायत भकभकाए के बरत हैं। अब तू पानी पियाई देबू तो जरि के भसम न होइ जइहैं ये। हे भइया बहिनी लोग, लतखोर साढ़ू भाग 1 के समापन यहीं हुअत है, भाग 2 जल्द ही आई जाई। और हाँ भइया बहिनी लोग, आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। और हाँ, अगर आप सब पार्ट 2 देखा चाहत हो तो जल्दी से जल्दी आपन ई चैनल देसी कार्टून का सब्सक्राइब भी कर लियो। हाँ साढ़ू भाई, काहे कि पार्ट 2 मा बहुत ज्यादा मजा आवे वाला बाय।